मालिक नौकरिया दे देते। रिचार्ज इतना मुकेश अंबानिया महंग कइ दिहे यार। मालिक। महंगाई इतना चढ़ी चली जाती है। प्लीज मालिक, तू हमरे ऊपर दया न करबा तो मालिक हमरे ऊपर दया के करी? मालिक, ए तहूँ बोल। मालिक नौकरिया दे दे, पक्का बता। का भा, इतना उदास काहे बैठा बाट्या? मलवा छोड़ दिस का? का बताई, जे मन लगावे आई गया। हम कहत रहे हैं कि ओके नंबरवा हमका दे देते। जब हमारी ना तो कैसे छोड़ी बे? अरे यार, गलत आदमी से पूछ लेना। अच्छा चला बैठी, अब का करी, जौन हो गया, हो गया। तो हाँ, जैसे अभी हम पूछा चाहत रहे तुसे, भविष्य में का बनब्या? सोचत रहे 100-150 भैंस पाल ली तो बिजनेस करी बढ़िया, खूब पैसा मिले। भाग सारे, चरवा कहाँ से लउब्या? बाप बेचे मिक्सर, बेटवा बनी जॉनी सिक्सर, वही वाली बात करे तू। ये तो के बताइस बे? कहे? सही बात ये का? जॉनी सिक्सर के बा? अरे वही मतलब कि यार, अरे का चीज अब का पूछा था? चला, 4 दिन हुए तेरे पप्पा आ गया है ना, तो मोबाइल दे दे यहाँ, रिचार्ज करवा दे यहाँ, तो खूब जॉनी सिक्सर के देखत। चला तेरे पप्पा से बताई दी जाए। जब तू देखे नहीं, तुका कैसे मालूम है कि मैं के है, कैसे? हम 3 महीना पहले इंस्टाग्राम पे थी रील देखे रही ना, वो मैं इंस्टाग्राम पे दिखाई रहा। साले, तो कौन से दूध के धुला है? तू तो देखे इतना, चली हमहू चले थे तोरे घरे। हमरे मोबाइल में तोहार वीडियो बनत रहा। तोहार का एक एक चीज हाँ यार, ये तो हमार चड्ढी फाड़े पे लागा है। नहीं भैया, माफ कर दिया यार, आज के बाद न देखब, न देखाउब, न सुनब, न सुनाउब। माफ कर दे भैया, तोरे आगे बीसों न हाथ जोरी, कहाँ हाथ जोरी, नहीं गोड़ घसोरी। बहुत सारे। या तो हाथे जोड़ ल्या, तो गोड़े घसोर ल्या। भैया, कहाँ चार पैसा के मजदूरिया करत है यार, बतावा, हूँ हमका दुइ तीन मिल जाई, तबो ठीक है हमरे घरे। ठीक है, हम ना? हाँ। हम, तू टेंशन ना, तोहार हम एकदम बड़ा भाई की तरह तोहार हम सेवा कर, मतलब कि तो काम देबो भाई। हाँ। बड़ा भाई हमका समझा। हाँ, तो कमो काम ली। कमवा मालिक है ना हमरे, उनके तनी भैंस, उनका भैंस नहीं, थोड़ा उनके गु बहावे का है। अरे, उनके गु बहावे का कि भैंसी के? वही बता पाओ तो गु बहावे का है, कहे गु बहावे पर एक आठी मने नहीं चाहे। तो है तो रहा भैया, इतना गिरा आदमी नहीं ना, अरे का नहीं यार, कौनो नीक काम बताइ दे। अच्छा ठीक है, तो फिर चली? चला। तो ठीक है, चला उठा दे। काम तो है, मगर जौने दिन महीना पूरा हो, वही दिन पैसा दी। हाँ। काम करता पैसा दी, जौन 10-20 दिन करे रहे, वो पैसा। तो मतलब महीना कितना है? अब चला, वहीं से बात कर लिया। तो ठीक है, चला। कहाँ बा घरा यार? घरा आई यार। तो चला फिर चली जाए। का देखत है यार? ए बे, का देखत है? अरे यार, इतना आलीशान घर है। देखिए यार भाई, बहुत अमीर मालिक लागत है। गाड़ी खड़ी है, साइकिलो खड़ी बाटे, और दो तीन ठी खड़ी बाटी, भैंसियो नहीं न बाटे, और लागत ढीले उले हैं और बाटी। तो ठीक है, आवा चली। चली तो यहाँ गाड़ी गाड़ी करत रहा। अरे यार भाई, गाड़ी। भाई चली। हाँ, चलो। कोनो ध्यान ले जा यार। रुको, रुको, लो यार, ये मार ठंडुआ खाए दे। ले लो, हटा के खा ला। धुआं सा आ जाए। मतलब आदमी को ना उठा ले जा। अरे हम ये यार, तो बड़ा हरामी मेरा ठंडुआ खा गया। अरे गजब कुकुर इस तरह नहीं चला, ले चला मालिक के पास। मालिक? ए मालिक। ए मालिक। कहाँ बानी जी? ए यार। कहूँ ना आए बेटी चोद यार, मरता है दरवाजा, कहूँ ना आए पीटता है, मालिक, मालिक लगाए। यार, दरवाजा खोली, पूरी देह कड़कड़ात है ससुरी। राधे राधे, जय श्री राम। देखा, देखा मालिक कितना दिलदार आदमी है। काहे? देखा कितना रिस्पेक्ट देता है। ऐसे दरवाजा पीटत रहा जैसे कोनो ऊ हो पेले पर रहा। चला आवा चली। दरवाजा वो तो खटखटवाइन बड़े बे काहे आहार बाहर बोलत। चल अच्छा। ए, का बे रमुआ? कई दरवाजवा पीटत रहे सारे। इतना तेज नींद लाग रही, पूरी नींद में रहे सारे, मारे नींद के किरकिरा कई दा, आवा सारे। मालिक मोबाइल चुरा ली का बे? और मूत वाली है, आधा लागत खाई डाली थी। ना। खाई डाली। आईफोन आए। ये आईफोन का होत है? जौन किडनी बेच के लेत हैं। अच्छा, ई लागत घर, ई मतलब कि बिस्तर उस्तर बेच दे, यही से भूमि सोवत है लागत है। हो सकत है। चल जल्दी बुलाओ था नहीं भाई, बिगड़ हाँ यार, चला जल्दी। मैं चला, मैं चला, मैं चला, तेरे साथ चला। और क्या? शांत रहा, नहीं तुका पहली मलिक को चिटिक जाएगा। गलती हो गई भैया, गलती हो गई, गलती हो गई। कहा बे? ये हाथ दिखाओ, हाथ दिखाओ, ये वाला दिखाओ, वो वाला दिखाओ, मारा तो दोनों दिखाओ। ये ना कहाँ पे गया? वो जब दरवाजा खोलत रहे ना, तो वही दरवाजा के पिछवा रहन, उन्हें निकाल ली। तू सारे फ्रॉड हा, तू हमार मालिक के सामने नाम गिरा देबे। तू अब काम ना मिली। नाम ना यार, तू ही इनका गिरा देबे। आवा रामू, श्यामू तू आवा यार। कॉफी पियावा। ले, उठा दा। हम तो उठा लेते ही भाई। उसकी आज मालिक आ गए, आ गए, आ गए। चाय उठावा, कॉफी उठावा रामू। हाँ मालिक, लेते ही। अरे मुझे, मुझे जीभ जल गई, जीभ जल गई। जहाँ देखा हुआँ जरते ही, मालिक वालिक हम चाय वो ना पीबे। जयराम जी चलते हैं। अबे सेमुआ, मार काहे खोपड़िया खराब कर सक। तब वो पानी नहीं हचक के पी लेबे तो जर जाबे करी। हियाँ बा, हुआँ भागा ना, पिलाई है मुँह बनाए के। या, पहले परा है। सर, तुका हम का कही घर मालिक काम देखो जा, नहीं चलत है। चिंता ना करा, हमरे लाया है ना, काम ना हम ना दे तो गाँव वाला दी का। आवा हियाँ, चला, चलते उधर, आवा, चल बे, सेमुआ, बस कर। अरे, नमानी पी ले दे यार। जरा ताहे सारे कप। अच्छा, चला। आवा तो, हियाँ आवा तो। जो बचा तू पी लिया कर। बैठा सब जने, बैठा, दोनों जने बैठा। बैठा, हम हो बैठा। यार तहीं मालिक के काम रहे। काव भरत है बे? अरे कुछ नहीं यार, बैठे बैठे आए। अच्छा, कुछ पैसा गिर गया हमका? हमारे गिरा है। चलो। कहा तहीं, कौन कमवा करबा तू? काम तो हमरे ला भाई बहुत है। हाँ, कौन कौन काम है, बोला मोहे से। इतना काम है। ई कौन काम है यार? नाम बोल, हुआ बतावा ना। काम मालिक यार, काम है बहुत है, बहुत है, बहुत है काम। कुछ बतौबो करबे, काम ही काम बहुत है। यार, कहत है बहुत काम है, बहुत काम है, गरीब वरीब है, शायद खुदे अपने कमवा कर लेत हुई। हमका तो यही लागत है। हाँ, ये बहुत अमीर है। लेकिन मोबाइल देखा था? हाँ। मांगी? हाँ। देखा था, हाँ भाई, कितने खरीद ली। ऐसे, ऐसे बोली लगा तेरे कितने थे? नहीं भाई, हम किडनी ना बेचे भाई, आईफोन ले जो है ना ले यार। हम ना लेबै। हाँ, तो का छुआ ना मोबाइल। ठीक है। यार, चूतिया का यार, जब देखा तब गलते बोलते हैं। हमरे मालिक के बारे में खामखा गलत बोलत है। तू कबे जनते नहीं, हमरे मालिक ने गाय के मुँह थसा है। काव कहे बे? हम गाय के मुँह थसाई? सारे, अब तुका एक काम ना देब हम। जब तुका अब देत रहे ना, अब एक काम ना देब हम तुका। सारे कुत्ता। इनका हम आपन छोट भाई अस मानत रहे, छोट बेटवा अस मानत रहे, पर सारे हमरे दिल पे मारे आए हैं बात। अरे मालिक, गलती हो गई, गलती हो गई, आगे से गलती ना होई। नौकरिया दे देता, हम नौकरिया पर इतना दूर से आए हैं, बैठे मालिक बड़ी चींटी काटत हैं। मालिक, नौकरी दे, नौकरी दे दे मालिक। ना, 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 हरगिज ना देब तुका नौकरी। तू हमरे कपारे पे चढ़ता। नहीं, और कौनो बात बोल तो तुका हम दे दी। अब तुका रगड़े के पड़ी गोड़ हमार। मालिक जो करिए दे देते हैं। रिचार्ज इतना मुकेश अंबानी महंग कर दिया यार। मालिक। महंगाई इतना चढ़ी चली जाती है। प्लीज मालिक, तू दे देना। हमरे ऊपर दया न करबे तो मालिक हमरे ऊपर दया के करी? मालिक, ए तहूँ बोल। मालिक नौकरिया दे दे, पक्का बता। मालिक पक्का कहत ही, मालिक पक्का कहत ही कि आज के बाद कुछ ना कहबे, बस नौकरिया दे दे। चला, जे इतना हमार गोड़ रगड़त हा, सब इतना चरौरी करत हा, कल से आ जाया, ठीक है कि नहीं? और काम हा हुआ का बोलत ही, उधर पीछे है ना जगह, पीछे प्लाट है, प्लाट का बढ़िया से गोड़ाई करे का है फर्स्ट क्लास। और चार ठी भैंस यहाँ, चार भैंस का पानी पियावे का, गोबर वाला बहावे का ओके, ठीक? और गोबर बहाए, घूर लगाए देना है पर, और तुका लोग का रिचार्ज करावे के पैसा मिल जाई एक दिन के दिहाड़ी में। एक दिन के दिहाड़ी में रिचार्ज करा लिहा और बाकी के का बोलत ही आपन लइ जाया, मतलब दूसरे दिन के लइ जाया घरे में देहा अपने मेहरारू लड़का का, ठीक है कि नहीं? गदेल लड़का के पढ़ाई लिखाई करा। और बिहान से आइ जाया अगर तुका काम करे का है तो, नहीं हमार खोपड़ी सनकी है जनते हा, जौन दिन लाठी उठा लेब तोड़ ताड़ के बहा देब। मालिक, तेरे जैसे इंसान हमका कबो न मिली, ठीक है? चटाई उटाई बटोर देते ही, अब अपने भाई के साथे जाते ही, ठीक है ना? ठीक है मालिक, नमस्ते मालिक। बटोर देते ही मालिक। कबे हियाँ, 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 मोबाइलिया सारे हमार कहाँ पेले देता, सेट कइ देहा का? सारे तू फ्रॉड हा, तू अगर तू हमार काम और काम करे बस, तू हमार सब पेल देबा। जितना हमार सब है काला धंधा, पीला धंधा, सब तू चौपट कइ देबा। हियाँ, मोबाइल ला सारी। हियाँ, हियाँ, हियाँ। Inky pinky funky, daddy bought a donkey, donkey died, daddy cried, inky pinky funky.